का होई गए? तोहरे गोड़े में जाता बान्ह उठा हो, हैं? हाली हाली चलो, तोहरे कारण पता है, 3.5 लाख का नुकसान भय, 3.5 का ही, 4 लाख का नुकसान भय, 4 लाख। हे बीरेंद्र जी, हमें दोष न देता तो नीक रहत। एमा हमारी का गलती है? भला भाई हम हरवा चोराए होतेन तो ही लागे दे देतेन। का हमें जेली का हवा खाए के शौक लागा रहा, शौक ही का? मने तू न चोरायु त झूठा वन्हरे लगावती रही, झूठा है, हाँ? हरे के दाम दिया का परा हम्मे, हाँ, नहीं तो पता नहीं के चोराई, तू चोराई कि तोहार बहिन चोराई। अरे बीरेंद्र जी, अगर हम चोराए होतन त राम दे तोहार किरिया खाए कही थी, हम तुरंत वापिस कई देतन। तोहार इज्जतिया ना माटी में नहीं मिलौतन बीरेंद्र जी। लेकिन एमा हमार का गलतिया है, का गलतिया है? वक्त जानत है जेलिया में इतना मच्छर काटिन, ऊपर से ठंडी, हुरहुराती रहन वही ना स्वेटर ना साल। का बताई दादा। अब दुनिया के बहस नाई हमें सुने के है। बम्बई से कमाए के बटोरे रहन रुपया, तोहरिया वजह से गवावे के परा, तोहरिया वजह से। कहानी कहाँ से तोहरे लोग हमरे नसीबिया के काल बन बन बैठी बाटिउ। कौन कहिए तोहरे लोगन से हमार पीछा छूटी। अब जल्दी जल्दी करा, जल्दी जल्दी। हाँ नहीं, चला जल्दी घरे। ई की नाते बड़े अजोरवे चले आए रहेन कि जल्दी से तुहें छोड़ाए लई जाई, नहीं गाँव के मनई देखिए तो हमारी इज्जतिया माटी मिली जाई, माटी में। अरे त तुहें माटी में इज्जतिया नहीं मिले के रहा त गाड़ी वाड़ी नहीं लेके आवे के रहा, साइकिलिया ले आए होते हो। आय, मने हमार गोड़वा पिराए लाग पिराए, कैसे हम चली? हाथा गोड़े चला, हाथा गोड़े, और कैसे चलबू? हे नहीं तब दुनिया का लिल्ली घोड़ा पर बैठ के जाती है रोज। मने दिया खाई है, बाप मारे ढबरी कन्हियारा, बेटा खोले पावर हाउस, उहे वाली बाटे। पति का त मारी ढारी है, कर्जा में डुबाई दिया, बुड़ाई दिया, यो 4 लाख रुपया भरे के परा बाटे। ऊपर से देखब नखड़ा, नखड़ा तोहारी त कहाँ जाई पहाड़े पे? सीधे तौर पे पैदल आवे के होत आवब, नहीं तो वहीं रहा, हम त भागी जाब घरे जल्दी जल्दी कई के। हाँ, नहीं तो गाँव का मनई जानत हई, हाँ, कि तू जेली में गई, हम तो छोड़ावे गए रहे, हैं, त आज हमार नकुना कटे के है, त कटे के है। अगर गाँव वाले अक्का पूछ लिहिन कि जेली में तू गए रही हूँ, त आज हमहू के एहसास हो जाई कि बेइज्जती का नाव क्या का कहते हैं। बेइज्जती हुए का चीज? हाँ, अबहीं तक तो हमार अम्मा कहती रही, "दहिजर पुता हमार नकिया कटाई दीस।" हमार बाबूजी कहते रहे, "कहूँ मुँह देखावे लायक छोड़िस नाई, ये जेरा कहता चुलू भर पानी में बुड़ का मरी जाई।" लेकिन आज बतिया हमें सच होते लागती है। आज हमहू पता चलत है, बेइज्जती यही कहते हैं, यही के पैसा जाए तब जाए, ऊपर से इज्जतिया जाए। बीरेंद्र जी, तू हमही के दोषी काहे दियती है? हमार गोड़वा पिराती है ऊपर से। बीरेंद्र जी, हमार बतिया माना। बीरेंद्र जी, हम कौनो गलतिया नाई किहन दादा। अरे हमारी बापाई, तू ना मनबा बीरेंद्र जी, त का हमार सास ससुर मनिहैं? उनके लोग हम्मै कत्थू बराबर ही ना समझती, कत्थू बराबर। जानत हो, जवन तोहार घरा झारे बहारे पे धुरिया निकरत है, वहू बराबर तोहार माई ना हमें समझती। हाँ, त चप्पल के धूर बराबर त बड़का समझिहैं। हम बहस ना करे चाहित और ना सुने चाहित है। तोहार बहस तो अपने लगे रखाओ, हम चलित है घरे, आवे के होत आवा पीछे पीछे। लिल्ली घोड़ा तोहार खातिर हम ना लइबे, ना मोटरसाइकिल लइबे, ना साइकिल लइबे, आवे के होई त आवा। अरे हमार दादा, दादा, हमार गोड़वा, हमार गोड़वा, बीरेंद्र जी, मोच आई गा गोड़वा मा। लियाव, लगाई लिहु मोच गोड़वा मा, लगाई लिहु। तुहू कम्मे नाई हो सुखनिया सब, यह जेरा कहत है हम काव कैली काव। हाँ, नहीं तब अब का करी, तुहा घर तैया लादी का लइका चली कि गोदी में उठाई का, बतावा त। बीरेंद्र जी जान बूझ का नाई किहन, भला भाई हमेशा हमें दोष देत रहत है। कबहु त हमारे वाली करो, हमेशा, हमेशा अपने वाली करत रहत हो दादाई। आई लिया बहिनी लोग, भैया लोग, आपन वाली कई के यहाँ 4 लाख भरी के थनवा पे आपन वाली कई के। मने दिया खौले हाली तोहरे वाली तक यहाँ यानी, हैं? तू ही तो चोराए रही हरवा, ही दमात भरी के आए हैं यार। बीरेंद्र जी। अब तोहारी हम बहस ना सुने चाहिती, ठीक ही है, उठा के लेके चलीती है तुहैं, हाँ नहीं ताऊ। खा खा मोटाई तो गई है, वजन होई गई एकदम वजन। जब से गाँवे आए है यो, भाई से तो हइया है नहीं, हमारे घी लगा लगा रोटी खाबू तो मोटाबे करबू ना। बीरेंद्र जी, ढेर वजन हयन का हो? हमार बेटलवा से करे के परी का? नाही, नाही, ढेर वजनी नाही हूँ, बस वतना वजनी है जतना हाथी के बच्चा वजनी रहे, हाथी के बच्चा। बीरेंद्र जी, तू हमार बेइज्जती करत हो, बेइज्जती करत हो तू हमार। चुपाई मार का नटनिया, जहाँ है वहीं रहे, ना उठक पटक जब धाई से मरवारी जाबू, जानी जायू। हाँ, मार का करेजवा झझर कइ दिया हयू। चुपाई मार का लटकी रही, जहाँ लटकी हउ। नहीं ढकेल देब, याद रखे, हथवा में हमरे बाटिउ। जहाँ हथवा छोड़ेन ढील किहेन ना, वही लागे गिरबू, भुभुन उभुन जाई फूटी। का चाहती है, छोड़ दी? नाही बीरेंदर जी, नाही। हाँ, त नाही, त नाही। चुपाई मार के जहाँ लटके हउ, लटकी रहिउ। न जानी जब ढकेल देब वही लागे। हाँ, चुपाई मार के चला अब घरे। लेकिन बीरेंदर जी, तुमसे हम झूठ नाई बोलित है, हम हरवा नाई चोराए हन बीरेंदर जी। जो हरवा चोराए होई ना, तो हमरे मुड़े का कुल बार झरी जाए कुल। अब चोराए हुआ चाहे ना चोराए हुआ, जितना रुपयवा हमरे हथवा जाए के रहा, उ तब चला गए। अब वापिस थोड़ी ना उ लौट के आई। ए बीरेंदर जी, माफ किहा, माफ किहा, हमरे वजह से इतने बड़े मुसीबत में फंसी गयो दादा। अब जरिया प नून ना रगड़ा छोटका, रगड़े ना जरिया प नून, नहीं जानी जाए हमरे मरचा रगड़े आवत है। अच्छा ठीक है, ठीक है, नहीं बोलब अब बीरेंदर जी, कुछ नहीं बोलब, ठीक ही है। हाँ, त चुप्पे रहो, नहीं दाई से पटकब ढमलियाबू, चार कोस दूरे जाबू। झुमका झुलनिया हार, हँसुली नथुनिया चाहे कजरा के धारी। तोहरी एक मुस्कान बुढ़ऊ हमर सोरा हो सिंगारी, हमर सोरा हो सिंगारी। यहाँ काटत है, यहाँ हेरा पतोह, तू कहाँ हेरती हौ ढीलो, आ? पहिले तोहरे बड़ी बड़ी आँख रहा, और नीक के तू ढीलो हेरती रहिउ, लेकिन ऐसा ही ते देखित है, तोहरी दीदा ना लागती, दीदा छौके यहाँ वहर कूदती चली जाबू, ढीलो हेरे के होई, त तोहारी मन नाई लागी, नहीं? तोहरे मुड़े मा ढीला नाई है न अम्मा, तू खाली खाली बड़की जीजी के परेशान करब लपटियानी है। नाही है ललका बहिनी, है नी कि एक ठू है नी, ऐसन बात नाई है, नाई है। तबे त बूढ़ा कहती है, खजुआती है, खजुआती है मुड़वा। ये हमार पतोहिया, वजन चंपा बसंतिया के बिटिया है, बिटिया है, अन्हरही आई के लगा सूती जाती है। अन्हरा इनका मुड़वा में रहत है, हमरे मुड़वा में पहुँच जाती है, ट्रांसफर होई जाती है रे पतोहिया, एक्सचेंज करती है, एक्सचेंज। जा बूढ़ा, जा जानती हो, तो नतनिन का ढीला हेर हेर वरवाए नहीं दिया के चाही, आ? हम मूड़ खोले रहनी, आपन बार झारे खाती तोहरे सौक लाग गए। अब पहिले तोहारी झारी हियरी, फिर आपन देखी। अरे कौना बाती नाई ललकी है, दखिनाही है, तोहार बार झोटा बांध दी है जानियो। तो हमार पहिले देखाओ, ढीला हेर के खतम करो, खुबुर खुबुर ही खजुआती है। मनिया तुहई का भा बाटे, का मुस्की मारे मारी हरियन ताकती हो, खजाना मिलती है खजाना, कि काम ना करे का बहाना, ये हमारी पतोह रानी, करा काम जल्दी जल्दी कर। हाँ सासू अम्मा, मशीन त हुआ बे करी, देखती नहीं हो, मशीनियन घटन हथवा गोड़ा हमार चलता है। लिया बहिनी, हमार पतोह मशीन होई गई मशीन, दुनिया में और केहू पतोह नहीं है, और दुनिया में कहूँ सास नहीं है, हम ही नोखे हम सास भयन, आ नहीं नोखे हम पतोह भई है। जा हमार पतोह रानी, तुहू नोखम ना नोखम बाटियो। सासू नंबर वन, मेरी सासू नंबर वन, मारे ना कना मेरी बनेली दबंग। जीजी, ओ जीजी, बूढ़ा, ओ बूढ़ा, ललका जीजी कहाँ बाटियो? लिया अब इनका कान का घटी गए, पूरा घरा मुड़वा पे उठाए कि हमार पतोह रानी छोटकौ जानी नाचती है, नाचती बहिनी। का घट गई तोहार हो सुखनिया सा? ए रानी मुखर्जी, का होई गई तुहैं? आ? का? यार हाय मंडराती है झाड़ू कुचरा लइके, आ? ए हमारी सासू अम्मा मजाक के मूड़े में नाई बाटे ने हा। अच्छा, त बहिनी तुहैं लागती है हम मजाक के मूड़े में बैठी हैं, आ? बतावा तरिया पतोहिया, बतावा या का? का बा दखिनाही, बूढ़ा का बतिया के बुरा ना मानी। कौन बात होइगा, काहे चिल्लाते आए है? हाँ रे दखिनाही, का होइगा? कौन बात होइगा? काहे चिल्लाते आए है? कलवा पढ़े नहीं जात है का? सबेरे सबेरे यस चिल्लाती है जैसे लागती है बुअंडर आइगा बुअंडर। खाली बुअंडर ना हमार बड़की जीजी, भूडलवो आइगा भूडलवो। अरे भाई का बात है, साफ साफ बतावो, बुझनी ना बुझावो। कानी का बुझनी बुझनी बुझावे लागती है, गुस्सा लागती है, हमरे रिसियावती है, रिस बहुत बड़ा वाला रिसियावती है। हाँ, स्वागत वागत करे के परी, चा पानी बनाई का। जा हमार जीजी, हमार पूरी बतिया ना सुनती है। अच्छा ठीक है, सुनब तोर बतिया, सुनाव त। तोहार बेटवा आवती है, बेटवा तोहार। अच्छा, हमार बेटवा आवती है, तो आवे दे, चाह पानी पिए। नहीं, तोहर बीरेंद्र बेटवा आवती है, तोहरे सगल की पतोहिया का लइका जलिया माई की, जानी बूढ़ा टूढ़ा। का बात करत है रे पतोहिया? ए जीजी, जीजी हाँ बतावा, ललका जीजी तू ही बताई दे बूढ़ा का हम झूठ बोली थी। झूठ भले ना बोली रे पतोहिया, लेकिन 2 लाख रुपया नाई, 4 लाख रुपया भरे के रहा जेलिया मा, भरी का लई आए रे। अब अब भरि का लाइन है रुपया कि नाई, लेकिन तोरे पतोहिया का लइ आइन। सासू अम्मा सुआगती करा, सुआगती। अरे मैया रे, ताता हो ताता, गोदी में लादि का चलत है दहिजरू के पूत। अइसन इनका बाप न हम्मै उठाइनी आज तक का। बूढ़ा तू उठी जा उठी, हमार भुभुन त पहिले से फुअर दिही है तू। ए सही मोरे पतोहिया भुभुन में तोर फुटी गए। जा सासू अम्मा, पता नहीं कौने जमाना का जुग जमाना तू बदला लियत है हमसे। मने ऐसे तू करबू हमरे संगरिया? ए हमार पतोहिया गलती से लग गए। सही में अखिया करियाई गए तुअर। पतोहिया त कतनी नाजुक है रे, कतनी नाजुक है ते। खैर, छोड़ रे पतोहिया। दखिनाही के गमा के आगे तुअर गमा त कुछ नाई हुए। पहिले बिरंदरवा से हम निपटी। हाँ तो, मजा आवती है गोदी में लटके से, मजा आवती है हो। हाँ, मजा तो आवते है। हमार सैया हम्मै गोदी में उठाए है, गोदी में। हाँ, भतारी काटा तोहर भतारी त हुआ बे कराए। क्या बोलती है बीरेंद्र जी, क्या बोलती है हो? तो सासू अम्मा, तो परिया दीदा छौकी कवन हुआ तुअर सासू अम्मा? हाँ? क्या हुआ, हम तो नाई हुई। अब कब यह जियरा कहत है ना बीरेंद्र भैया, तोहार घोड़ा नसिया दिए छिया दी। भौजाई होई का तुहे ऐसा कहे के चाही, कहे के चाही ऐसा? त माई हुआ से रे, माई हुआ से त हम भौजाई हुई, अब भौजाई माई समान होती है जाने। भौजी, माई, दखिनाही। हाँ, लड़बड़ात काहे तोहार जबनिया, हाँ? तोहार जबान काटी हम कैंची से। देखो, गलत ना समझाओ, या काम गोदिया में उठाए हैं, ये सब प्यार मोहब्बत नाई करी थी है, बल्कि एकरा गोड़वा में मोची आई गा, मोची, यही के नाते का टांग टलावे के परा घरा। बड़ी वजनी है, बड़ी हाथ पिराए लाग हमार। पहली नंबर तो ओका जेली नहीं की छोड़ाए ला बीरेंद्र भैया, आ दूसरी नंबर ओका गोदी में उठा के लइके आहा गोदी में, के का गलतफहमी भा बाटा हमनी के? नाही बीरेंद्र भैया नाही, हमन के कौनो गलतफहमी ना भा बाटा, बल्कि तोहरे अंदरवा डर नाव के चीज अब नाई रही गा बाटे। दखिनाही के डर का हुआ, माई के डर का हुआ, भौजाई के डर का हुआ, बापे के डर का हुआ, भाई के डर का हुआ, केहू के नाई रही गए ना। भौजी, राम दे किरिया का कहती है, तोहार किरिया भौजी, तोहार किरिया माई, एकरा गोड़े मोच आए रहा मोच, यही की नाते का गोदी में हम टांगे हैं, नहीं तो हम कौनो शौक ही ना लाग रहा। हे अम्मा, अम्मा रे। चुप दहिजरा का पूत, चुप। अपने गंदी जबान से हम्मै अम्मा न बोले, बोले ना अम्मा, नहीं तो जीभ काट लिया भाई, जानी जाए। आग लागे जाए, कुल परसादी का जड़िया तू ही हुआ छोटका ना, लिया जाओ तू, हाँ नहीं तो। अरे दादा हो दादा, अरे मोरी अम्मा, मोरी मैया। बीरेंद्र जी का किहौ दादा ई? ये दखिनाही, हे अम्मा, हे भौजी, देखो, देखो हमार हाथ ऊपर बाटे। हम केहू का ना गोदी वादी में उठाए बाटे ने। हमार हथवा पिराए लाग रहा वैसा हूँ। हाँ त बेटा, नवा का गिराए होता गोदिया में की त तहार हाथ मारि के तूर दिया होते। सासू अम्मा, हमार कहिया त टूट गवन के हाथ तूरा का पीछे तो बहिनो परी हो दा।